श्यामू। हाँ रामू। बाबू गएन गेहूं काटे, कहि गए रहेन हमरे आवत ले खाना बनाइ ले जाया। हाँ, तो जब कहि गवा हैं तो जा भाई बनावा, फिर का ओलरा हा? खनवा तो बनाइन देब राजू, जब तलवा खोलबा तबे तो खनवा बनउबै। हे देखा, काल हमार पारी रही खाना बनावे, हम ताला खोल के खाना बनाए रहे। हाँ, तोहार पारी है, तू जा ताला खोल के खाना बनावा। हाँ, तो जब ताला न खोलबा तो हमरो इतनी बड़ी गर्जना आई है। हमहू चुम्मार कोलरा रहब, बनवा चाहे जिन बनवा। हाँ, फिर कौनो बात नाहीं है, सोवा भाई। हाँ, तो सोउब थई, पहिले एक लतवा हटाइ ले। सरवा घाम बहुत ज्यादा होइ गए बाटे, आ सुबेरन से आए काटत हई हम, आ लग गई बाटे छिना भूख हमरे बहुत ज्यादा। अब चलते खाना पीना बनाए होई लड़किया सारे, खा पियब, आ 2 घंटा आराम करब, आउब संझा काटब, मजे के समय होइ गई बाटे। रमुआ, समुआ, करे तो खाना पीना बने, फिर सोई गए तो ना। एक काम कर, एक जने जा खाना निकाला और एक जने पानी लेके आवा, ठीक है? हमरे लाग भूख, हाथ गोड़ धोए के हम आवत ही। काव देखत है रे? जा लेके आव। खाना ना, घेवड़ा खाइ लिया। केस घेवड़ा रे? जब खनवा ही नाहीं बनी है तो और का खाबे? काहे के बना ना खनवा? कैसे बनाई दे खनवा, जब ये तलवा ही नाहीं खोलेन ता? का रे समुआ, तै तलवा काहे ना खोले रे? ए देखा बाबू, काल हमार पारी रही है तो हम ताला खोल खाना बनाए रहे। आज एंकर पारी रही, अपन ताला खोल खाना बनवाई, हम काहे ताला खोली? तू सबके ससुर एकदम निकम्मा हाथ गया, दलिद्दर है सारे, एकदम जंगल चोर हाथ गया। तोका से समझ में आवे चाही, हम सुबेरे में गए 4 बजे गेहूं काटत ही, इतना घाम होई के बाटे, एक समझ में ना कि चली के एक लोटा पानी दे दे बाबू के, आ ना तुसे सारे खानो रे बनाए हाथ गया तुसे। बतावा, जब ससुर हम ही कुल करे के सारे एक बाटे, तुसे कितना भी हाथ गया, हाँ? निकल जा, निकल, तुसे निकल जा। भाग कहते, भाग कहते, निकल, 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 निकल सारे। जौन दिन सारे हम मर जाबै, उहिन दिन तू हमरे घरे दिखाया, ओकरे पहले झाँके जिन हमरे घरे। भाग, भाग, भाग सारे ओसे। दलिद्दर ससुरे, बतावा। इतना निकम्मा ससुरे हमरे दू लड़के दे देन भगवान, यही से बिना औलादे के तब ठीक रहा। बतावा। दादी। हाँ नात। हमका काम मिल गया बा। बिहान से जाबे हम कामे, सुबेरे सुबेरे उठ के खाना बने के हमार टिफिन में पैक कर दो जल्दी से। चला ठीक है नात, जितना सबेरे कहबा उतना सबेरे तोका खाना बनाई के हम दे दे, ठीक है? ठीक है दादी। भैया रामू। का श्यामू? हमरे यार अब बड़ी टेंशन होत बाटे यार, बाबू घरे से मार के भगाई देन। का खावा पिया जाए यार? कुल गलती तोहरे है। हमार कवन गलती है? अगर ताला खोल दीन होते तो हम खाना बनाई देइत, बाबू खाई लेतेन, तो का करे खातिर हमका तोका मार घर से भगौबी करतेन। है तो जब पारी तोहार रही तो कैसे हम खोल देई? गलती तोहार है यार। गलती हमार न होई, गलती तू की के है, सजा हमका भोगे के पड़े, हम जानत ही। तोहका का, हमहू तो भोगे के पड़े सत होई, लेकिन यार का खाए पी जाए, ई नाहीं समझ में आवत बाटे अब हमरे। अब का बताई राजू, जहाँ तू वहीं हमहू, अगर कुछ मिले कहूँ तो ठीक है, न मिले तो कौनो बात नाहीं है। बहुत टेंशन बा हमरे भाई से, हम मर नहीं जाए टेंशन के मारे। श्यामू। हाँ रामू। वह देखा, इतना बढ़िया पेड़ दिखात है। हाँ। चलो वहीं बैठ, पहले सोहताई। हाँ। ओकरे बाद तब दिमाग वहीं बैठे बैठे दौड़ाए होए। सही कहत है, आओ। चला। बहुत तेजी घाम होइ गए बाटे। श्यामू। हाँ भैया रामू। इहे जान ला, चलत चलत थकाई लग गई। हाँ। इतना बढ़िया हवा बहत है। हाँ। चला 2-4 घंटा आराम करी। हाँ। ओकरे बाद संझा हो जाए। हाँ। जवन सोचे के है, सुबेरे सोचे होए, का करे के है, कहाँ जाए के है, का खाए के है, ठीक? चला ठीक है, यहू सही कहत है। सोई ले। सोई ले भाई फिर। दादी, जल्दी लइ आओ खाना, बहुत लेट होता है। ला नात, तोहका काम पे जाए देख हमार अच्छो नाई मन कहत बा। मजबूरी है, तोहार माई बाबू बाटे नाई, बाटे हमहिन तुहिन। अगर तू न कमाबा त काउ खाए जाए? अरे दादी, अब तू टेंशन रच्चौ जिन ला, अब हम कमाए ले आए होई गे बाटी, अब हम कुल संभाल लेबै। काहे से सब दिन एक जैसे ना रहत है। ठीक है नात, जा, तोका देरो होत बाटे, संभार के जाए। और एक बात, टाइम से खाना खाए ले नात। ठीक है दादी। जा। रामू। हाँ श्यामू। यार, अब थोड़ा थोड़ा भूख का एहसास होत बा यार। काल दिनौ क नाई खाए रहे, फिर रतियौ क नाई खाए। अब हमरे थोड़ा थोड़ा भूख का एहसास होत है। अरे भूख ऊख चक्कर छोड़ा। हाँ। आवा चली पहिले कुल्ला कइ आई। हाँ। तब आई, तब सोच जाए। नहीं, नहीं। कुल्ला करे जिन चला रामू। काहे? अबहें कुल्ला करे अगर चलबा, तो जवन पेटवा में भरा बा कुल निकर जाए। हाँ यार। तब पेटवा खाली होइ जाए। जब पेटवा खाली होइ जाए, तब भूख और जोर लग जाए, तब भूख बर्दाश्त ना कर पउबा, मर जाबा। यही बिनु कहत है, जबले थाम पावा, थामे रहा। बात सही कहत है यार, लेकिन यार, हाँ? आज न करबा कुल्ला, हाँ। कल न करब्या, हाँ। 2-3 दिन बाद करबा ही करब्या। हाँ। भूखिया लागे जरूर। हाँ। तब का होए? हाँ यार, ये तो तू पॉइंट वाली बात कही दिहा, तब का होए? का होए, का होए? भैया रामू। का श्यामू? हो देखा, एक जने अपनो से बिनु एक खाना लइके आवत हैं टिप्पनी में। अपनो से बिनु लइके आवत है? हाँ, हाँ, हाँ। एक काम करा। हाँ। इनका रोकाए के ना। हाँ। चला खाना छोल लेई। हाँ, सही कहा था। आवा सारे का, आवा, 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 मुर आवा, मुर आवा। रुक, रुक, रुक। मारा, मारा। हे देखा भैया रामू, हमहिन देखबो करे, हमहिन मरबो करे यार। हे देखा, हमहू न मारब। मारा भाई। हम ना मारब। ना मरबे? नाही। तो हमहू न मारब, भेज देता है फिर। तब फिर जाई भैया हम। हाँ, जा। नाही, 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 जा जिन, दुनो जने मिल के मारब, भाई भाई ही। हम रामू, ए श्यामू, मारा श्यामू। चला, एक, दो, तीन। ए भैया, तू सबे काहे हमका मारत है? यही खनवा अभी ना यार। असल बात का है ना कि हमरे बाबू जवन हैं, हमका दुनू जने के मार के घर से भगाई दीन हैं। और हम सभे काला से कुछ खाए पिए नाय बाटी, भूख बहुत जोर लाग बा। आ इहे बिना ई खनवा हमका सहेक दई द्या। हे भैया, अगर तोका दुनू जने की खनवा हम दई देबै, तो हम जात ही कामे, हुआँ दुपहरी हम काव खाबै? हे देखा, ओसी हमसे कौनो मतलब ना है, तू काव खाबा, काव न खाबे। अगर ओसी मतलब रखे क होय, तो हमका से तुरंते बतावा। पाँच छह हाथ दुनू जने मिल के जरूर मारी, ओकरे बाद साइकिलिए उकलिए तोहार छोड़ लेई। अब हियान से तू फिर पैदल रही, अउबा जाबा ड्यूटी पे, का तोहका अच्छा लागे? हाँ, भैया ना अच्छा लागे। फिर लइ जावा खनवा दई दे हमका सहे के। आ एक बात और, हाँ? ई टिफिनिया समवा की यहीं रहे, लौटनिया ले जाया, ठीक बा? ठीक है भैया, रहे दे लेके। मार खाए के परे, फिर साइकिल छोड़ब हम सहे। गिनते गिनते एक और मार दे। ए, नहीं, नहीं, नहीं। तब जा। हाँ, तो फिर आओ, एक बात और। हाँ। ई बात केहू से बतउबो जिन के है। ठीक है। अगर बतउबे दोस्त, अउबे जाबा यहीं कामे। हाँ। बाल भी मारब। नहीं भैया, केहू के ना बतउबे। हाँ, तो फिर जा। लौटाने टिप्पी ले ले लौटे। चली फिर खावा जाए। खाना बे जिन खा। हाँ? आवा चली पहिले कुल्ला के आई। हाँ। ओकरे बाद तब आई खावा जाए। सही कहा था। अगर हमार तोहार नसीब अच्छा होए ना, हाँ। इनमें सक पहिचा भात निकरे। चला ठीक है, फिर धाई देता ही। धाई दिया। ले है, चल ले वहाँ कुकुर उकुर उठा ले जाता। ले चला, ले चला, ले चला। जल्दी से। बतावा ले, ए सारे पता न कहाँ से आइके बैठे हैं रास्ता में, मार क हमार कुल खाना ही छोल लेन। हमार दादी हमका बिनु इतना प्यार से बनाइ के दीन रही सकपैतिया भात, सोचे रहे दुपहरिया में छुट्टी होए तब खाबई, सारेन छोर खाइ लेन। अब सब वहीं खइहैं, हम बैठ के वहीं ललचाबई। जाए सारेन के। रामू। हाँ श्यामू। कइ लेहा? हाँ, कइ लेहे। चला फिर चल जाए। चला। चला। पेटवा हल्का होइ गया। हाँ, चला। हाँ। भैया रामू। हाँ? बैठा। चला बढ़िया से खाए पी के सोवा जाई। हाँ। और एक बात और। का? अबहे जब टिप्पी ले अइहीं संझा की, हाँ। तो उनसे कहि उठे कि भियान से खाना रोज लइके आया और रोज हमका से खियाया, नाहीं तो मार मोर के साइकिल वाइकिल तोहार छोल ले। सही कहा था, डर के मारी वो रोज लइके अइहीं खाना। लइके अइहीं। पहले देख का बनवाए बा। खोला। एक मिनट। अरे यार, सकपहितवा सही बनी बा यार। निकाला, निकाला, निकाला। पकड़ा, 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 पकड़ा। सकपहिते भात है। एक काम करा। डाला, डाला, डाला। तू भात पहिले एम्हेन ला। सकपहिते एम्हेन दा। एम्हेन डावा। बस, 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 बस। अब तू लइ लिया। खाए पी के। अब ले लिया, अब ले लिया, अब ले लिया। बस, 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 बस। खा, खा। नंबर एक जुगाड़ होई गया। एक नंबर के। सकपहिते सपक खाए के चाही। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, नइखी मिलत बाबूजी के डर से। है गिर गइनी हम त सब का नजर से, नइखी मिलत बाबूजी के डर से। जहिया आई। ए लौंडे। बैठ, ये टिफिन पकड़। हाँ। बिहान से खाना ना, हाँ। डेली लइके आए। ठीक है। सुबेरे 9 बजे चला आए लइके। ठीक है। आज खाना में खाए में थोड़ा कम मजा आए रहा, अचार होइत मंगाइ ले। अब पहले सुन, हाँ? आज खाना खाए में थोड़ा कम मजा आई है। तब? आमे का अचार बिहान से डेली लइके आए। ठीक है। ठीक बा? ई बात केहू जाने न पावे ना, साइकिल वाइकिल छोड़ लेब तोहार मार पीट के। ठीक है भैया, केहू न जाने, केहू के न बताऊ भाई। जा, रोज लइके आ खाना। ठीक है। हुला ला ला पम पम, हुला ला ला पम पम, हुला ला ला पम पम। ए, एक बात बा। हाँ। हमार तोहार टेंशन खतम। एकदम खतम है। ये जान ला घरे से ज्यादा मजा हिये मिलत है। अरे बिना ना कुछ करई के, ना धरई के, बस कुल्ला कई के आवा, सीधा खाना खा, खाना खाए के दिन भर आराम से गाना गावत पड़ा रहा। बस शुरू करा। हुला ला ला पम पम, हुला ला ला पम पम, हुला ला ला पम पम, हुला ला ला पम पम। बतावा ले, सारेन हमार खाना ही छोर खाइ लेहन। हमका सारे आपन नौकर समझत हैं ना। अउर ते अउर कहत हैं भियान से आमे क अचार लइके आया। अगर ना लइउबे त मार के तोहार साइकिल वाइकिल छोड़ लेबइ। का बताई, केहू से बताए नाहीं सकत ही है। का बतउबइ करी, भाग चला घरे। देखा, हमार नात आज पहिले दिन गवा, हमरे नाती के लागत बहुत खटनी पड़ गई। देखत ना कैसे मुँह झुराई के बाटे। खनवा खा रहा नात? हाँ दादी, खनवा खाए रहे। का भा, बहुत उदास है, ज्यादा मेहनत करान का? नाही दादी, जितना सस मेहनत करवाएन उतना महू करे है। अच्छा चला नात, तोका पहले पानी उनी पियाई, चला। चल। दादी, खनवा लइके आवा, लेट होता है। ला नाथ। और पहले सुन। हाँ? आज खाना खाए में थोड़ा कम मजा आई है। तब? आमे क अचार भियान से डेली लेके आए। ठीक है। ठीक बा? ई बात केउ जाने न पावे ना, साइकिल वाइकिल छोड़ लेब तोहार मार पीट के। दादी। हाँ नाथ। अपने आमे क अचार होई दे दे तू। आमे क अचार? आमे क अचार का करबा? तू तो खाबे नहीं करता। नाही दादी, कमवा सब आमे क अचार खात है ना, त हमरे लालच लागत है। अब अगर मिल जात त हमहू खाई लेत, बहुत मन कहत है। देखा नाथ, आमे क अचार त अपने बा नाई, लेकिन टेंशन नहीं ला, रुका रहा, हम तोरे बड़की अम्मा खियाँ से मांग के लावत है, ठीक है? ठीक है। बतावा ले, इनके सारेन के चक्कर में हमका दूसरे खियाँ से अचार मांग के लइ जाए के पड़ता है। अगर अबहें ना लइ जाई, तो सारे मार के साइकिल वाइकिल छोड़ लेही। मजबूरी है, नाहीं तो हम कमवो पे ना जाइत। खाते हैं ससुर अचार खूब बढ़िया से। ला नाथ। भैया रामू। का सामू? यार, इतना देर होइ गवा, सरवा अबे तक आए ना खनवा लेके, आज ना आए का? अगर आज ना आए ना, हाँ। यह जान अगर भियान अइहैं, हाँ। सबसे पहले उनसे पूछब तोहार घर कहाँ बा? हाँ, घर पूछ लेवा जाए, ठीक रह जाइए, जौन दिन ना लेके आवे, घरे चले जाइए। घरे चला चले। हाँ, एकदम सही। का आदमी क्या भाई सार। आइए ना, आइए, रोक के, रोक के, रोक के, रोक के, रोक के। ला, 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 ला। ई बताओ भैया, हाँ? अचरवा बा कि नाहीं एमा? हाँ भैया, अचरवा बा। बा? हाँ। ठीक है, जा, संझा टिफिन ले ले आ, हाँ? पहले रुका। हाँ? पहले ई बतावा। का? इतना लेट कैसे होइ गया? अरे लेट होइ गया, थोड़ा नहाए धोए लाग रहे तब आई। अरे भैया, बिना नहाए धोए काम पे जावा करा, संझक जब काम पे जावा करा, तब नहावा करा। हमसे हिये भूख के मारी बैठा रही थे, तोको समझ में आवत है कि नहीं? ठीक है भैया, सॉरी। जा, जा। पहले चला, खावा जाए। चला, आवा। आवा। आ, बैठ, बैठ, बैठ। निकाला, निकाला, निकाला। तुरंत कौनो गाना सुनाई ते? हे भौजी देवरा भइल दीवाना, ये भौजी देवरा। भुजिया है। अरे यार, एक नंबर, एक नंबर। अचार बाबू भी में। रोटी दा। तुरंत, तुरंत, तुरंत। पहले एक खा, फिर खावा जाए। इहिम खा जाए छे यार। श्यामू। हाँ रामू। ई जान ला, एक हफ्ता से लौंडा खाना लेके आवत है। हाँ। खाना खाए में रच्चो मजा नाहीं आवत है। पहले दिन मजा आए रही दोस्त। हाँ, पहले दिन मजा आए रही। सब पैसा ले आए रहे हैं ना। असिल में ओमे डाए रहा हींग। हाँ। देखा, राती के अपने से खाए के सोई गए। हाँ। करे बाद रात में धड़ाम धड़ाम पादे, एक मच्छर नाहीं काटेन। डर के मारी, डर के मारी लगाई नाहीं ये इंसारन। बात सही कहते, अगर आज लौंडो आए जब टिफिन लइ जाए ने, हाँ। ओका बकायदे बढ़िया समझाए देब, कौनो नया चीज लइके आवे। नया चीज रुका, हम बतावत है। मालपुआ मंगाउब। मालपुआ? हाँ। मालपुआ तो यार अबे हम कबो देखे नाहीं, हम कैसे खुद ही नाहीं देखे बाटी राजू, खाली नाम सुने ही, आवे तो उनसे जबरदस्ती मंगवाउब हम। हाँ, जब लइके आए तब देख ले होए। हाँ। ए लौंडे, हियाँ, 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 हियाँ। लइके जात ही। हाँ, पहले सुन, कान खोल के सुन। एक हफ्ता से रोज खाना लइ आवत है, हाँ। खाना में स्वाद नाहीं रहत है। अब भियान, हाँ। मालपुआ आवे के चाही। मालपुआ? हाँ, मालपुआ। अब एका जिन तई कहे कि हम मालपुआ के नाम पहली बार सुनत ही, मालपुआ हम देखे नाहीं बाटी, मालपुआ हम खाए नाहीं बाटी, काहे से कि हम सबे में खुद ही नाहीं खाए बाटी, लेकिन तई लइके अउबे, चाहे जैसे लइके अउबे, नाहीं भैया, नाहीं ते। यही चप्पले लाई ने गालन मारब लाख लाख फटाफट। ओकरे बाद साइकिल के छोड़ ले। ए, नाहीं, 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 नाहीं। लइके अउबे ना? हाँ, हाँ, लइ अउबे। जा। चारों डब्बा भर के आवे के चाही, जा। ठीक है। जा। आए भियान। लेकिन लौंडा जब भियान मालपुआ लइके आए ना, हाँ। पहले ओका देखा फुआ होत कैसे। फुआ ना यार। तब? मालपुआ, पुआ मतलब पूड़ी, माल वाला पूड़ी। अच्छा। हाँ। पहिले देखब जी भर के, ओकरे बाद खाब। ठीक, अब आराम करा, सबेरे के इंतजार करा। हमार नात जब से काम पे जात बा, तब से एका हम देखित है, उदास ही रहत है। एक्को दिन एका देखित नाहीं हंसत बोलत, लेकिन कुछ ज्यादा ही आज उदास है। का बात है? चले लगे पूछी तो बताई है। नात, आखिर का बात है? तू जब से काम पे जाए लागा, हरदम उदास ही रहत है, लेकिन आज तू ज्यादा उदास है। का बात है? अगर तोका काम पे ना जाए के मन होए, तो जिन जा, कौनो जोर जबरदस्ती नाहीं है, ठीक है? नाही दादी, अइसन कौनो बात नाही है, कुछ नाही। नाही नात, कौनो बात जरूर है, तू हमसे छुपावत है, तोका आज बतावे के पड़े, तोका हमार कसम है। दादी, जब तू हमका आपन कसम दइन दीन हुआ, तो ला सुना फिर काहे हम इतना टेंशन में रही थी। अच्छा, एकर मतलब जौन हम तोका खाना बनाई देत रहे, ओदन भगवती गान छोर खाइ लेत रहेन, हैं? हाँ दादी, कुल खाइ लेत रहेन हैं। और तो कहेन हैं कि भियान मालपुआ लइके आया, ना लइउब्या तो तोका खूब मारब, मार तोहार साइकिल वाइकिल छोर लेबै। अब बतावा दादी, हम कभऊ मालपुआ देखे नाहीं अही, तो कैसे लइ जाए के उनका सबके देबै? नात, तू रच्चो टेंशन जिन ला, तू भियान से कामे ना जाबा, भियान हम जाब। कहाँ दादी? परदेस। परदेस? हाँ, परदेस। एक बात और नात, तू घरे दुआरे रहा, इधर उधर घूम जिन, घर दुआर लखत रहा, हम 2-3 दिन में लौट आउब, ठीक है? ठीक है दादी। परदेस काव लइके जाई, काव लइके जाई? हाँ, सोना चानी, सोना चानी। नात, हम जात ही, तू टाइम से बनाई खाई लेहा, आ घर दुआर लखा, आ कतौ घूमे टहरे जिन जाए, ठीक है? ठीक है। हम जल्दिए लौटब, टेंशन जिन लेहा। ठीक है दादी। खुश रहा, खुश रहा। श्यामू। हाँ रामू। भूख बहुत तेज लागे यार। हमरे यार। लौडवा काल कहे रहे मालपुआ लावे के। हाँ, कहे त रहे सारे के। अबही तक सार आए नहीं आए। आवे दे, आवे दे उनका ससुर के। वो आइ जाए बस एक दाईं, पहिले त मालपुआ छोर के खाब। अब ओकरे बाद यहीं गिराए के मारब, इतना मार मारब कि उनकर हाथ गोड़ कुल टूट जाए ससुर के। और ओकरे बाद साइकिलियो छोर लेब उनकर। हम आइ जाए बस ससुरा आज। श्यामू। हाँ रामू। हेवा देखा कि बुढ़िया आवत है। कहाँ हो? ससुर के नाती उधर के जंगलवा से है कि रोडिया पकड़ के। वह देखा एक बुढ़िया आवत है, देखा मुड़वा बैग लीन है। हमका तो लागत है कुछ खाई वाला लीन है। जानते हैं? हाँ? आवे दे, आवे दे, अगर खाए वाला कुछ लीन होए ना, यहीं बहकाए के अपनों से खाए लिए होए। सही कहत है। आवे दे, भूख बहुत तेज लाग बा। हाँ। हे दादी, बैगिया में का ले आहू? अच्छा, एकर मतलब इन्हीं दू जने रहेन जौन हमरे नाती के खाना छोर के खाए लेत रहत गएन। अब इनका सब हम सबक सिखाइत है। का बताई बेटवा, ए बेगिया में का ले है, ए बेगिया में ले है सोना चांदी। तू सब जने हमका सीधा लागत रहा, तबे तोका सब बताइ देत ही, लेकिन केहू से बताए जिन, जात एका परदेस बेचब, अपने बिटिया के बियाह करब। रामू। का श्यामू? बुढ़िया यार बहुत बड़वार लागत बा। हाँ यार। एक काम करते हैं। बतावा। एकरे सथवा चला चली। परदेस? हाँ, ई परदेस जात बा ना। अरे राजू, हेरा जाए होए। हेराब्या ना, परदेस जात है, इतनी दूरी जात बा, बीचे में कतौ सोए ओए थई जाए। अगर सोच जाए, सोनो चनी लेके भाग जाए घरे। हाँ, उहे तो कहा था ये। चला। चला, कह दिए बहुत से परदेस जात है। हाँ। दादी, परदेस है, हमहू से जात रहे, का रामू? हाँ, हाँ। उ बहुत तेज घाम होइ गया रहा, त अपनों से पेड़ों के नीचे का करे लागे हैं? सोहताए लागे। हाँ, सोहताए लागे हैं। चला दादी, अब दू जने हमहू से चल दे परदेस आई। हाँ भैया, ठीक है, हम अकेले परदेस जात रहे, अब तू दू जने यहाँ, अब हमें तो डर नाइन, कहाँ से कि बेगिया में ले हम सोना चांदी। हाँ, हाँ। हम सोचत रहे बहन डगर में केहू छोड़ ओड़ ले, बड़ी दिक्कत हो जाए, लेकिन अब दू जने हैं, हमें कौनो डर नाइन। चल, आ चल। नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं, चला दादी, चला दादी, चला। चला, चला, चला। दादी, ज्यादा भारी होई त हम लेहे चली, तू कब से ले आओ तो थक गई होबू। अरे नाही भैया, हमार रहा तू उठावे के बेगिया, इतना भारी हमार बेगिया ना, कष्ट जिन उठा हमारे बीते तू सब। तू सही कहत हऊ दादी, आजकल केहू के ऊपर विश्वास करे लायक नाई है, केहू के माथे पे थोड़ी लिखा है के चोर है के साऊ है। हमका सब पता है बचवा, के साऊ है के चोर। कहो यार रामू। का श्यामू? बुढ़िया तो यार बड़ी चालाक है। सही कहत है। अरे यार, रचो विश्वास ही नाई करत है, छुआ ही नाई देत है बैगिया। दूसर दिमाग लगावे के पड़े। हाँ यार, कुछ सोचा भाई। बताई ने? हाँ। चल, अपनों से खूब तेज तेज चला जाए। हाँ। तब बुढ़ियो खूब तेज चले। हाँ, हाँ। कुछ दूर जइहीं, थकाई जइहीं। हाँ, हाँ। जब थकाई जइहीं, आराम करिहें जरूर। हाँ, हाँ। जब आराम करिहें, सोई जइहें। हाँ। ओकरे बाद आराम से बैग उठाया, हाँ। भाग चल्या। अरे मोरी माई हो, करोड़पति, लाखपति हो गए। जल्दी चला। हाँ, हाँ, जल्दी चला। दादी, ए दादी। हाँ बेटवा। जल्दी जल्दी चला, परदेस बहुत दूर है, जहिया दिन बैठे से पहिले बेच के लौट आवा तू। हाँ, हाँ बेटवा, चला, चला। हाँ, हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। दादी, बैठ जा, रच के सोहताई ले जा, तब फिर चला जाए। अरे भाई, हम बहुत थक गए हैं, अब हमसे चला ना जाए भैया, हमसे चला ना जाए। सोहताई ले, सोहताई ले। हाँ। एक काम करी, एधन दुइ मिनट सोई गेन, हमरो थकाई नाते नींद लागत बाटे। बेगिया ही कहूँ धई देई, आ हमहू रच सोई लेई। हाँ, यहीं धई देई। श्यामू, ए श्यामू, शमुआ, बुढ़िया सोई गई। हाँ। आवा चली, बेगिया सोना चांदी वाली लेके भाग चली। हाँ, हाँ। चल, चल, चल। चल, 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 तो अब बना। हाँ, पहुँच जी, धीरे धीरे पहुँच। अच्छा। कहाँ बा? कहाँ चली, कहाँ धई दीन बा, कुछ पता ही नहीं चलत है। अरे सारी बताओ। हाँ? चूतरवा के टोवत है रे? सोना हेरत है, सोना। सोना ससुर पिछड़वा में डाए ही। तब कहाँ बा? हमका का पता? हेरा। हाँ, हेरा। अरे सारे ही कहूँ हुए हेर। अरे, तू ही अपने लगाइत रखे बुढ़िया यार, सोनवा चनिया बैगवा। यार, कहाँ धई देहेस यार? हियाँ आओ। हमका लागत बा यार रामू। हाँ? सोना चानी वाला बैग कौनो सार लइके भाग गवा सोई गई, अब से बुढ़ियो सोई गई। सही किहा यार, कौनो सारेन गाँठ ही देहेन। अब नाम लागे हमार तोहार। एक काम करा, चला बुढ़िया के जगाई देई। हाँ, जगा के बताए तोहार के लोग भाग गवा। ए दादी, दादी। हाँ? तोहार बेगिया ना केहू लइके भाग गवा। अच्छा, अच्छा, चल। भाग गा? हाँ, चला पुलिस के हियाँ केस लिखाई। बा पागल बा धरे बा, बा देख। बड़का दिमाग लगाया है। चला, जब बुढ़िया सोइ जा, बैगिया लइके भाग चले होए। त तुहिन कवन मार दिमाग लगाए ले है? जागत रहे हमहिन, हम तो तोहका जगाए है, हेरत रहे, देख नहीं पाया। हाँ, तो ससुर ने कुल तू हम देखे, ऊपर तू नहीं देख पाया, हाँ? त तुहिन कवन देख ले है? तुहिन कवन देख ले है? तोहार दिमाग काम ना चले सोना चानी लूटे में। हाँ, तब तोहार दिमाग चले। अब की हमार दिमाग लागे, देखा, पक्का है लूट ले भाई। अरे भैया, आवत जाबा, आवा। आइ गे दादी, आइ गे, आइ गे। दादी। हाँ बेटवा। अबहें अगर कौनो मिली तोहार सोना चानी लेके भाग गवा होत है, तब तो तू हमरे से एक नाम लगाउतू। अरे नाही बेटवा, काहे तोहार सब नाम लगाए? तू सब अच्छा लड़के है ना, काहे तोका सब कही? हाँ, हमसे अच्छा लड़के है। आवा जल्दी जल्दी चली। दादी। का बेटवा? ऐसे चुमार के चली चलत हो, हमार मन नाहीं लागत है। तो का करी बेटवा? अरे, कौनो कहानी सहानी याद होए तो सुनावा, रज के रास्ता कट जाए, थोड़ा हमार मनऊ लग जाए। हे बेटवा, हाँ? ये सम्मत हमें कौनो कहानी उनी याद नाहीं आवत है। अगर तोहका कौनो कहानी याद आवत होए तो सुनावा, रास्ता कट जाई। अब दादी का बताई, ओस कहानी तो हमरे नाहीं याद आवत बा, लेकिन जौन हमरे ऊपर बीती है, उ कौनो कहानी से कम नाहीं है। अगर कहा तब वही सुनाई हम। हाँ, हाँ भैया, सुनावा, सुनावा, सुनावा। सुनाई? हाँ, हाँ, सुनावा। अब है वही सुनाउब त कहबू नाही, सब झूठ है। अरे नाही बेटवा, जब तोहरे ऊपर बीती बा त काहे झूठ कहबई? हाँ, तो फिर चल दे सुनावई। अगर झूठ कहबू दादी, तो फिर आधा सोना चानी देक परे। अच्छा बच्चू, तू अपने अम्मी के पेटे में से पैदा भया, हम बासे कोठी में भई यही, हाँ? अपने आप बहुत चालाक समझत है। रुका, रुका, रुका। चला ठीक है बेटवा, अगर हम तोहरे कहानी झूठ कहब, तो आधा सोना चानी देब। सही में देबू ना? हाँ, हाँ, देब। सुनाई तब? हाँ, हाँ, सुनावा। अब वहीं छाँव बैठा जाए, तब सुनाई, तब चली। चला। अब। आवा दादी, ए, बैठा, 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 बैठा। ए, तो दादी, हमरे कहानी की शुरुआत हियाँ से होत है कि हम अपने मड़ही के दूसरे तल्ला पे सोवत रही थे, मड़ही के दूसरे तल्ला पे। हाँ, हाँ, तब? कहत होबू झूठ है। नहीं, नहीं, झूठ नहीं कहती भैया। हाँ, तो अपने मड़ही दूसरे तल्ला पे सोवत रही थे। और इतना मच्छर लागत है उनको दादी, इतना मच्छर लागत है कि तोहका का बताई। सारेन हमका सोते में उठाई के लाई जा ट्रेनिया के पटरिया पे ऐसे उलार देहन। झूठे सोचत होबो? नाही, नाही बेटवा, झूठ नाही सोचत ही। नहीं, नहीं, सोचत होबो कितना भारी शरीर, मच्छर कैसे उठाए घुमा उलार देस। अरे बेटवा, होइ सकत है। हाँ, भवा रहा, उलार देस ट्रेन के पटरी पे। इतने में वहारी से ट्रेन आवत है, झक झक, झक झक, हर हर, हर हर, झक झक, झक झक, हर हर, हर हर, पों, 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 एकदम करत चली आवत है। इहे जान लो दादी, हम नींद में रहे, हमका कुछ नाहीं पता है। जब तू सोवत रहत, का पता तोका चले, बतावा? हाँ, उहे त कहते हम नींद में रहे। हाँ, हाँ, मुँह त मौत कहत ही। इतने में ट्रेन लगे है कि ड्राइवर मुड़े निकार कहत है, "भैया हट जा, बगल हो जा, हट जा, बगल हो जा।" अब हम सोवत रहे, भैया हमको सुनाता ही नहीं रहा कुछ। अरे, जब तू सोवत रहत, कैसे तोका सुनाए? हाँ, उहे तो दादी। अब उनका के बतावे? इतने में दादी विश्वास ना मनबू, ट्रेन ऐसी हमरे ऊपर चढ़ गई। हम दादी दुइ टुकड़ा में बट गई, गोड़े वाला हिस्सा वहरी, पेट और मूड़े वाला हिस्सा यहरी। झूठै समझत होबू दादी। अरे नाहीं, कहाँ हम झूठ कहत हई, सही है, होइ सकत है, लेकिन ई बतावा तू जुड़ा कैसे? हाँ दादी, ई पॉइंट वाली बात तू किहू कि हम जुड़े कैसे? अरे बेटवा, ये त हम पूछत है, तू जुड़ा कैसे? हाँ दादी, एकरे बाद तुरंतै ड्राइवर जब हमका देखेस हम दुइ टुकड़ा में होइ गए, तुरंत ब्रेक मारे, ट्रेन गई रुक। और तुरंतै उतरा, हमार दुनू टुकड़ा उठाए के दादी, पीछे वाले डब्बा में जौने में होम गार्ड बैठे थे, अच्छा। उही में लादेस, ओकरे बाद ट्रेन तुरंतै घुमाएस। आ सीधे लइ गवा नदी नारे जंगले में की। कहाँ? इलाहाबाद स्वरूप रानी में हमका उतारे, आ तुरंत ट्रेन घुमाए सीधा लइ चला गवा बम्बई पैसेंजर छोड़ाई। अच्छा, अच्छा। एकरे बाद डॉक्टर आयन दादी। ई सब तू झूठे समझत होबू दादी। काहे झूठ समझे बेटवा? तोहरे ऊपर सब बीती बा, तबे बतावत है, ई होइ सकत है। एकरे बाद का बेटवा? ओकरे बाद दादी डॉक्टर आयन, यही जान ला दादी हमार हालत देखेन बेचारू, वो हाइड्रोसील का ऑपरेशन करत रहेन, ओका छोड़ के रोवै लागेन दादी। जब डॉक्टर रोवै लागेन त हम ई सोचे कि भाई डॉक्टर हमका आपन समझ के रोवत हन त पक्का यह हमका जोड़ देई। लेकिन दादी कुछ देर रोएन, ओकरे बाद आँस ओस पोछेन, फिर कहेन कि भैया हमरे बस के ना है, तू चला जा लखनऊ, तोहका वहीं लखनऊ में जोड़ देही। फिर दादी जब इतना बात हम सुने दादी, फिर हम रोवै लागे। हम के बतावा सरवा, जब हमार गोड़ ओड़ कुल अलग होइ गया है, कट पिट गया है, तो हम लखनऊ जाब कैसे? यही जान ला दादी, फिर हम आपन दुनू आँख मून के तीसरी आँखे से अपने भविष्य के ओर जब देखे दादी, हमरे यही समझ में आए कि अगर हम लखनऊ जाब ना, तो हमार भविष्य जवन है, उ निपुर जाए। यही जान ला दादी, जब इतना हमरे दिमागे में आइ गयो, फिर हिम्मत बांधे, हिम्मत बांधे दादी। ओकरे बाद हम ऐसे आपन दुनू गोड़ उठाए, ऐसे कान्हे पे लादे, ओकरे बाद ऐसे भागे। धर, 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 धर। चल, हियाँ बैठ, बताओ, कहाँ लग भागा जात है? अब बैठ। लग नाहीं भागत है। तब का करत रहा? अब मतलब, ऐसे नहीं, कन्हुआ पे आपन गोड़वा धर के ऐसे जाए लागे दादी। अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे बाद धइले का, धइले, कोनो दिक्कत नाहीं है। ओकरे बाद दादी, जैसने ही गेट हम पार करे स्वरूप रानी वाला, हाँ? उसे मोड़े देखत है, एक बेचारा मोची बैठा रहा। अच्छा। हमार हालत देखेस उहो बेचारा रोवे लाग, रोए के पूछेस, "का बेटवा, डॉक्टर साहब तोहका जोड़े नाई का?" हमहू रोवे लागे, हम कहे, "नाई चाचा, जोड़े नाई।" कहेन, "जा लखनऊ जोड़वावा।" अब जात ही लखनऊ जोड़वावे। ओकरे बाद बेचारा कहे कि, "बेटवा, लखनऊ जाबा, इतना तोहार कुल खून गिरत है, खून तोहरे चुक जाए, तब तो तू वैसे मर जाबा, एक काम करा।" सही कहत रहेन वो। हाँ, ओकरे बाद कहेन, "एक काम करा, आवा, हमहिन तोहका सिजोड़ देई।" अच्छा। फिर हमहू भाई उनके ऊपर विश्वास करे, हम कहे, "चाचा, जोड़ा सिया।" ओकरे बाद वही रोडी पुलार के लाई के सुई डोरा से टाँका ओका मार के लेप ओप लगाए देहेन, पालिश ओलिश मार देहेन। अच्छा, अच्छा। 6 दिन लगातार पालिश मारेन दादी। 6 दिन? हाँ, ओकरे बाद जैसे तब रहे, वैसे अब देखा, एक टाँका न दिखाए कतौ तोहका, पूरा शरीर देख ला, एक टाँका न दिखाए। हाँ, देखात त नाई ने। इहे जान ले बेटवा, उ मोची ना तोहरे खातिर भगवान रहा, जौन तोहार जान बचाए देहेस। बेटवा, तोहार कहानी सुन के हमार करेजा फट गवा। बेटवा, बहुत देर होत बा, चली। हाँ दादी, चला, कहा तई रच्चो ना झूठ लाग। नहीं बेटवा, रच्चो ना झूठ लाग। जब सब बतिये सच है, काहे झूठ लागे? हाँ, और का, सब सही है। चला, चला, चला। ससुर के नाती, सुनाई लिहा कहानी, लइ लिहा आधा सोना चानी। का रे सारे, बताओ, हाँ? कब तोर शरीर ट्रेनिया लाई कटी रही? अरे यार, हम झूठा ही बोले है रामू, हम यह बिदे झूठ बोले है। जहिया ई बुढ़िया कहि देई नाही, ई गलत सुनावत है, गलत बतावत है, जहिया आधा सोना चानी हम पाइ जाई, लेकिन बहुत चालाक बुढ़िया है, बहुत चालाक बुढ़िया है। चालाक नाय, कटहा रहीन। हाँ? अब्बे देखा, जवन कहानी सुनाउब ना, हाँ, तुरंते कहिहैं भैया झूठ है। हाँ। आधा सोना चानी लइ लेबै, जहाँ वो बेचिहैं, वहीं हमहू बेचब। हाँ, चला, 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 चला तब। चला जल्दी, आवा। ए दुनू जने हमका पागल समझत हन, सोचत हन कि दादी के झूठ मूठ कहानी बताई के आधा दादी के सोना चांदी लइ लेई, लेकिन हम ऐसे होए न देब। इहे जान ल दादी, इनकर कहानी सुने में हमका तनिको मजा नाई आए। अब हमरे ऊपर जौन बीती है दादी, हम तोका कहानी सुनावत हई। अगर हमरे कहानी के झूठ साबित कइ देबू दादी, त आधा सोना चांदी हम लेब तुरंतई। अच्छा बेटा, तू सब हमका फिर उल्लू बनावे सोचत है ना? रुका, अब बेटवा तू रहा दा अपन कहानी सुनावे के। जब बीती हुई बातें सुनावे के बा, जवन हमरे ऊपर बीती बा, हमरो सुन लेत जा दुनू जने। ठीक है दादी, तू अपने सुनाई दे, कौनो बात नाहीं है। हाँ, त हम आपन कहानी सुनावे चलत ही। हाँ। लेकिन हमरो एक शर्त है। शर्त? के शर्त? इहे शर्त है कि तू दुनो जने, हाँ, हमरे कहानी अगर झूठ साबित कइ देबा, हाँ, तोहका दुनो जने के हमार जिंदगी भे गुलामी करे के पड़े। गुलामी? हाँ, हाँ, गुलामी। रामू। हाँ श्यामू। बुढ़िया बड़ी चालाक है यार, कहत है चलते कहानी सुनावे, अगर हमरे कहानी झूठ साबित कइ देबे तो तोहका दुनो जने के हमरे घरे जिंदगी गुलामी करे के पड़े। चला कहि दे, रहे दादी सुनावे के, बिना कहानी सुने भाग चला परदेस। नाही। हाँ। कहानी सुनावइ द्या। हाँ। जैसे ओ कहत रही, "हाँ, सब सही है", हाँ, वैसे अपनो सही कहि दे हुए, "हाँ, सब सही है।" हाँ, एक नंबर के, एक नंबर के, चला जल्दी से। दादी। हाँ बचवा। कहत है, कहानिया सुनावा, सुनावा, शर्त तोहार मंजूर है हमका सही के। मंजूर है? हाँ, हाँ। त आवा ही छावा बैठे, हम सुनावत ही। सुनाओ दादी। बेटवा, हमरे कहानी शुरुआत हियाँ से होत है। बहुत पहिले के बात है। हाँ। जब हमार बियाह नाई भा रहा। हाँ। हमरे बाबू दू ठो बरधा जियारन, बहुत सुंदर सुंदर रहेन। उधन बरधवा के देखे बिदा ना, हाँ, बहुत दूर दूर के मनई आवत रहेन। हाँ। सही में दादी? हाँ बेटवा, सही में। लेकिन एक दिन के बात है, उधन दुनू बरधन ग रहन चरई। हाँ। आ आपसन गएन दुनू बरधन लड़ी। बरधवन लड़ गएन? हाँ बेटवा, आपसे में लड़ गएन। जवन बड़का बरधवा रहा ना, अपने सिंगे कई मारे छोटके बरधवा के मुड़वा में इतना बड़ा घाव होइ गवा। मरकहा बरधवा रहा का दादी? नाही बचवा, मरकहा नाई रहा बरधवा। पता नाई कैसे धन आपस में लड़िन गएन। तब दादी, ओकर सुई दवाई करावत गया कि नाई? का बताई बेटवा, हमरे बाऊ बहुत सुई दवाई कराएन वही बरधा के, लेकिन तनिको आराम नाई भा, कौनो मतलबे नाई निकरा है। हाँ। हमरे बाबू जान ला हिरास गएन, कहेन अभी बरधा बचे उचे ना। हाँ भाई, जब सुई दवाई से ना आराम होत मनई और का सोचे। हाँ त बेटवा, हमरे दुअरवा रहा एक ही रुई के पेड़, आ हमरे बाबू ना वही बरधवा के रुई के पेड़वा में बांध देहेन। अब कहेन जा हमार रहबा जीबा ना, तब तो संतोष कइन लेहे ही। आ थोड़िके देर में बेटवा इतनी तेज आन्ही आई है, इतनी तेज आन्ही आई है, का बताई तोहका। और रुइये रही खूब फरी, आ चारू ओरी लगी छितराए तड़ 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 तड़। आ एक रुई बिया जवन है, वही घउआ में जाए के बरधवा घुसुर गई। घउआ में चला के बिया ना? हाँ बेटवा, जवन बरधवा मुड़वा में लाग रहा, ओकरे घउआ में हिल गवा है। तब का भो दादी? तब का हो बेटवा, जब कुछ दिन बीते ना, तो ओकरे मुड़वा में से अखुआ के निकरे लाग। सब देखाए केहेन कि एकरे मुड़वा में से का अखुआ के निकरत बा। त पता लाग मुड़वा में पेड़ जामत बा। त भाई हल्ला जवन बम्बोर होइ कि पूरी दुनिया में, अमेरिका तक मनई आवे लागेन कि इनके बरधवा के मुड़वा में पेड़ जामत बा, चमत्कार होइ गे बाटइ। त जान ला का बताई बेटवा, मैं बरधा के देखे बिदे हमरे बाबू टिकट लगाए देहेन 20 पैसा। आ जान ला, मैं बरधा से हमार बाबू जान ला 1 पैसा कमानेन हा। आ कुछ दिन जब बीत गवा, त पता लाग रुई के पेड़ है ओकरे मुड़वा में जामा बा। अच्छा, पेड़वा बड़ा होइ गयो है तब हाँ, ना? जब बड़ा भवा तब। हाँ। आ एस रुई फरे बेटवा, तोहका हम का बताई, इतना रुई फरे, इतना रुई फरे कि हमरे घरे में आटत नाई रहे धरे के। रुइये? हाँ, हाँ, रुइये। तब? तब का, हमरे बाबू वही रुइये बेच बेच ना फैक्ट्री खोल लेहन, मालिक बन गए, अब बहुत मनई लगाए देहन काम पे। अरे मोरी माई हो। इतना ही नाहीं बेटवा, वही कंपनिया में ना अनेकों प्रकार के सामान बनत रहा है। जैसे कुर्ता, पजामा, रजाई, गद्दा, कंबल, साड़ी, लुगा, मतलब अनेकों प्रकार के सामान बनत रहा बा। तब दादी, एकरे बाद का भवा? तब का भवा बेटवा, हमरे बाबू के लगे एक दिन ऑर्डर आए 1000 कुर्ता बनवाई के, और हमरे बाबू मजदूर लगाए के 1000 कुर्ता बनवाए देहन। 1000 कुर्ता बनवाए देहन दादी? हाँ, हाँ बेटवा, 1000 कुर्ता हमार बाबू बनवाए देहन है। ओकरे भी नहीं ना जानता है, व्यापारी आ गइन कुर्ता ले। हमरे बाबू कुल जितना मजदूर लगा रहेन है, सबसे मिल के ओका गिनवावे लागेन, और दुई कुर्ता ओमे से गायब रहा है। दुई हेराई गवा? हाँ, दुई कुर्ता हेराई गया, अबे तक कुर्ता मिला ना आज तक। हमें पूरा यकीन बा, ई दुनू कुर्ता जौन तू सब पहिरे अहा, उहै कुर्ता है। बेटवा, अगर हम झूठ बोलत होई, तो कह दे, "दादी, तू झूठ बोलत हो, तोहार कहानी एकदम गलत है।" रामू। हाँ श्यामू। बुढ़िया बड़ी चालाक निकरी यार। सही कहते हैं। अब या तो गुलामी करा, या तो कुर्ता द्या। सही कहते हैं, हम तो कहते कुर्ता दे के। कुर्ता दे दे? हाँ। ठीक है। नहीं दादी, तोहार कहानी सही है, झूठ ना होई। हाँ यार, का हमरे बाबू बहुत बड़ा चोर रहे ना, और तोहरे कंपनिया में काम करत रहे ना, वहीं से लाई आए रहने एक। हाँ ना, ला आपन कुर्ता दादी, ला आपन कुर्ता ला, ला। लाई ले, धई ले। धई ले। बेटवा, कहानी अब आगे बढ़त है। हाँ दादी, बढ़ावा। तब हमारे बाबू फैक्ट्री ऐसे चलत रही, पैसा कमात रहे, फैक्ट्री चलत रही, जान ल बहुत पैसा कमाने। हाँ, हाँ। जवन सेठवा कुर्तवा लाई गया रहा उनसे, हाँ, हाँ। वही सेठवा फिर ऑर्डर I गया 1000 पजामा के। तो हमरे बाबू का करन, मजदूर लगा के 1000 पजामा तैयार कराए देहन। हाँ, हाँ। तो फिर भियान वो सेठवा आई। हाँ। पजामा गिनइये होए लाग। हाँ। अहू में से दुई पजामा गायब रहा। रामू। हाँ श्यामू। दुई ठो पजामा गायब होइ गया। दादी, तब का भा? तब का बेटवा, आज तक वो दुनू पजामा मिला नाई। हमें पूरा यकीन बा, ई जौन दुनू पजामा तू सब पहिरे अहा, उहे पजामा है। अगर हम झूठ कहत होई, तब कहा, "दादी, तोहार कहानी झूठ है।" नहीं दादी, कहानी सही है। बाप हमार साला चोर रहा, जिंदगी भर हमका सब चोरी कई के कपड़ा लत्ता पहिने है, अपन पैजामा तू ले बस, तू पैजामा अपन ला। हाँ। धइल दादी, धइल ले। धइल ले। तब बेटवा, अब कहानी आगे बढ़त है। रामू। हाँ श्यामू। कहानी ही रोका, आगे जिन बढ़ाई देना है, जौन कुछ शरीरिये बचब ना, उहो उतर जाए, पूरे यूट्यूब पे मुँह देखावे ले न रह जाबा। रोका कहानी ही। बात सही कहते हैं। दादी, अब कहानी आगे जिन बढ़ावा, संझा होइगी, आवा चली अब सहर। अरे बेटवा, रच्चे कहानी बची भी हो, सुन ल त चली। अरे रहे दे दादी, अब सुनावे के बहुत तेज भूख लाग बा। अगर कुछ बैगिया में लेहे हो तो लौ तो खाए लेइत। बेटवा, ये बैगिया में कुछ ना ले, सिर्फ सोना चानी बा। आ देखा, शहर नजदीक बा, चला भाई, 1 घंटा 2 घंटा में पहुँच जाइत है। तोहका सोना चानी बेच के जवन कहबा मनपसंद खाना खियाउब। होटले में बैठा। होटले में? हाँ। होटले में खियाई दादी। ठीक है दादी, चला, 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 चला। चला, चला, चला। होटल में खावे, तंदूरी पिलाओ। हाँ, हाँ। दादी। हाँ भैया। अब तो सहरवा पहुँच गयो, बेचा खतम। आवा तो सब यहीं बैठा। वह देखा, सोनार दुकान देखात बा। जात ही हम आपन भी सोना चांदी बेचब, बेच के आउब, तो तोहका सब लइके चल के होटल में निक निक खाना खियाउब। हाँ, ठीक बा। जात ही हम। हाँ, हाँ, जा, जा, जा। होटल में चला, तंदूरी पुलाव खा। हम तो लॉलीपॉप खाबे और मोमोज खाबे। बैठ जा। बैठा, बैठा। हाँ भाई। हाँ दादी, का चाही? देखा सेठ, हमका कुछ चाही ना, हम दू नौकर बेचत ही, अगर तोका जरूरत होए त खरीद ले। नौकर? हाँ दादी, जरूरत रहा तो। एक नौकर केतना लेबू? देखा सेठ, हमार नौकर बहुत मेहनती हैं, हमरे हियाँ 2 साल काम किहेन। हम एक नौकरे के 3 लाख रुपये लेब और दुई नौकरे के 6 लाख। 6 लाख रुपये? देखा दादी, 6 लाख रुपये बहुत ज्यादा होइ जाए। पता न तू उधरे के मार्जिन से बेचत हू, कि अपने मार्जिन से बेचत हू। देखा सेठ, हम ओधन के मर्जी से बेचत ही। अगर तोका भरोसा ना होय, त कहा पुछाई दी ओधन से। चला ठीक है दादी, फिर पुछवावा। आवा चला। कहत ही भैया, एक्कै दरी बेच देई कि अलग अलग? का एक्के लगे बेचे कहत ही? वही सोनो तनी कहत होइहैं। तब कहीं एक्के लगे बेच दे। दादी, एक्कै लगे बेच दे, सही रहे, एक्कै लगे। देखा सेठ, यकीन भवा? हाँ दादी, यकीन तो भवा, लेकिन कहत है 5 लाख रुपये देब, काहे से कि एको बहुत पातर है। ठीक बा, 5 लाख दा, ठीक बा। आवा। दादी, बेच दू? हाँ, हाँ, बेच दे भैया। तब चला होटले में हमका सब खियाओ पहिले। होटले में तोहार सब की कपड़ा, ई शरीर होटल में जाए लायक नाई ने। एक काम करा, तू सब यहीं बैठा, जवन खाए को हमका बताए दे, हम जाते होटले से लेके आउब ही। इहो सही है। सही है, सही है दादी। दादी। हाँ, पहले रुक जा, हम बताऊ, हमरे खातिर दू ठो लॉलीपॉप ले आऊ। हाँ, हाँ। और ओकरे बाद मोमोज। ठीक है। हमका भी देना फुल प्लेट ऊ वाला शाही पनीर और दू ठे तंदूरी, ओकरे बाद एक प्लेट रसमलाई। कुछ कम तो नाई ने? नहीं, नहीं, कम नहीं, इतना ले आवा और 1 किलो जलेबी ले आओ दही के साथे। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, ठीक। यहीं बैठ जा। हाँ, हाँ, जल्दी चला। रसगुल्ला गोलका। करियो वाला। सब लेके आउब। हाँ। सब लेके आउब। ठीक बा, ठीक बा। टेंशन बिल्कुल जिन ला। जल्दी से आओ, जल्दी से। हाँ, बैठे जाते हैं। हाँ। रामू। हाँ? यही जान ल बचवा, आवत है शाही पनीर, रसमलाई, दही जलेबी, तंदूरी, खाए के जवान ढेकार मारब, ढाढ़रे तक हमरे गांव तक महके, सब लौंडा ई कहीं श्यामुआ आज रसमलाई खाएब, तंदूरी खाएब, शाही पनीर खाएब। समुआ रमुआ मिल के खाए हैं। हाँ, दोनों मिली मिल के। हाँ। जा भगवती गाड़ो, जैसे हमरे नाती से खाना छोर छोर खाए है ना, वैसे पता चले अब तोहका सबका, हम तोहका सब बेच दे। अब सोनरा मार मार खटाए खटाए तो काम कराए ना, तब लागे खा मेहनत मजूरी कैसे होत है। और तू सब का सोचा कि यही बैगिया में सोना चांदी ले, सोना चांदी ना कपड़ा भरे रहे, उ त सब तोहका सब छलई विदा करे रहे है। अब मजा आए। ए, केस हियाँ बैठ तू समय खराब करता हत गया। चला चमार के घरे काम धाम करे के है। केस काम करे के है? पहले सुना, 2.5 लाख के तू, 2.5 लाख के ये, दुनहा जने 5 लाख के बिचान है। और चला चमार घरे काम बहुत है। के खरीदे, के बेचे बा? के खरीदे से के बेचे से नाई, तोहरे मलकिन बेचिन है और हम खरीदे है। कवन मलकिन बेचिन ही? ओए बूढ़ा, जवन वहीं खड़ी होई पूछिन है, एक जगह बेची के अलग अलग, तब तो कहा है एक जगह बेचा। चमार चला जा, काम बहुत है, नहीं तो वह गोहराओ पुलिस, यही उल्टा टंगवा के तोका सब बहुत मरान मरवाऊ हम। श्यामू। हाँ रामू। बुढ़िया बहुत चालाक निकल गई। बहुत चालाक निकल गई यार, अपनों से सोचे रहे कि ओकर सोनवा चनिया लेके भाग चलबई, लेकिन यार हमका तो ओका बेच देस। अब का होए? अब का होए? चला नाहीं त पुलिस बुलाए देई भाई, उल्टा टंगवा के मरवाई हमका तोका। अरे राजू, ऐसी बढ़िया तो घर ही रहे राजू। घरे कुछ नाहीं करे के पड़त रहा, बेकरे खिए काज नहीं काऊ काऊ करे के पड़े यार। सरवा उल्टा सीधा काम न ले। चले के परबे करे यार। चलावा चली। चला। चला। नाथ, हे नाथ। दादी, तू आई गयो? हाँ नाथ, आई गए, आई गए। नाथ। हाँ? जवन दू चोरवन रहेन हा, उधन के हम लइ गए 5 लाख रुपये में बेच दे, एमे 5 लाख रुपये बा। अब तू यही रुपये से खूब पढ़ लिख के सरकारी नौकरी कइ ले हा, जवन पैसे बचे, आ घर दुआर बनाई लेबे। ठीक है दादी, ठीक है। नाथ, अब तोहका काम पे जाए के जरूरत नाई ने। ठीक है दादी, आवा चला, खाना पीना खाई लिया। चला, चला।